अब की बारी त लेके जात हई, मेहरारू क ओजा से ना बोलत हई, अगली बारी हम्मै एक बोरा चाहे। हाँ, ठीक है, ठीक है, जा, अब की एक बोरा देब तोके कई महीना में। हाँ, तो अभी दे देंगी ना, जाओ, अब दे देना, दो बोरा दे देना, का हुआ? हाँ, पूरा रसना नहीं दे देब, ठीक है ना आप? तनी जल्दी जल्दी आ, छतो ओढ़ाए रहा बढ़िया से तनी। अब तू, ए मैडम जी, तनी से रुका, इतना पैसा रखे हो, कुल का करबू? कैसे तो निगम में पैसा फुका रहे? नहीं, पूछा थी, का करबू इतना पैसा? रखे हैं अपने आगे के लाइफ बिता। लाइफ बिता, घमो इतना हो लग जाए तो लाइफ वो स्कूल सुनाए। एकर का मतलब? घमो लगे तो मर मुर जाबू तो हम ही तोहार कुल पैसा ले पड़ जाए। अरे ले लेबे, ऐसे ले लेबे, पैसा ले लेबे। इतना घाम लागत है, का बोलेरो उलेरो खरीद ले चाहे तो पैदल यहाँ से यहाँ, यहाँ से यहाँ दौड़ावत रही। अब छुआ बनी रहे, का कोई प्रधान बने हैं, कोटेदार बने हैं, अब चेयरमैन जब खड़ी हो, चेयरमैन बने तब उहे खरीदे। चेयरमैन। चला आवा। छोट छोट के दे ना तो। के न दे? के भी मत दे। जैसे के न दे, जबरदस्ती ना कर तू, जबरदस्ती हम ले लेबो। जबरदस्ती हम ले लेबो तो आवा। ज्यादा बोला जी। जल्दी जल्दी आवा, जितना तेज गोड़ में चल, उतना तेज तोहार मुँह चलत है। अला, खोला है केवाड़ी। ऐसे तो पकड़ो। हम छत पकड़ी? अरे मैया रे मैया रे, बाप बाप, ई का होई गए? कीड़ा काट इसका। कीड़ा उड़ा कुछ ना काट से, हाँ। देखा गेहुआ चौरा कौनो चुरा ले गए। अरे मोर मैया, का भरे गेहुआ चौरा? कहत रहे तोके पक्का वाला घर बनवा। तोहरे काम हो, दूसरे के नाहीं। हमें कौन जरूरी है चोरी करे? हमरे घरे खुदे बोआला। बोआला ना, तू ही चुराया है, दूसरे को ना, चाबी तू ही ले रहा था। चाबिया तू ले रहलू। हमें कब एको दाई चाबी देवे ना करतीन। अब का होए तब, आए रे राशन बांटे आज। तो हम का करी? पक्का वाले घर में रखे के चाहे तो टाटी वाले घर में रखे तो का होए? पक्का वाले के थुआ ज्यादा रहा था, भाड़ा ज्यादा पक्का वाले का, और मड़ई के 40-50 रुपये महीना। 40-50 रुपया, इतना पैसा रखे लेकिन टटियो उटियो ना फाट बा, कैसे चोराएस कौनो? मड़ैया उठा ले हुई। मड़ैया उठा ले है? तब का? बतावा, चोरी हो गई कुल राशन। तब का होए? अब का होए, जौन 10 किलो जेकर है, मतलब जेकर 15 किलो हो, ओके 10 किलो दा, और जेकर 10 किलो हो, ओकर 7 किलो दे के, फिर 2 महीना के लिए राशन ब्लैक करब, एके दे एक बाद, ओकर बाद यहीं एक फिर इतना पैसा रखे तो ब्लैक करबू? हाँ, तो एकरो का मतलब पैसा रखे कुल लुटाए देई? तब का ना? अच्छा, तब का ना? चला कुर्सी उर्सी निकाल, टेबल पर निकाला, ओकर बाँट दे राशन। निकाला फटाफट। ले आवा। अरे कोटेदारान, कैसन इतना घाम कइ दू हो, त हमार रसनवा दा, हम जाई, बहुत घाम लगत है। हाँ, शांत रहा दीदी, हमहू सब आए इतना दूर से, घमोए लागत है, तू ही सब बिदा आए रसना बाँटे बिदा। ए, कितना होत है इनकर रसना? कितना हो, तू ना जानते इनकर? पूछी, पूछा जिन कर, हमें पता हो, 35 किलो बाँटत हूँ, देत हूँ, तोहे ना पता चलत? अच्छा, तोहार ललका है तो बतावे के चाहे ना कि ललका तोहार हउवे। हरदम बाँटत हो, तोहे ना पता हो कि ललका पे ले जात हन, कि उजरका पे ले जात हन। जैसे बहुत जने आवत है ना, ना पता समझ में आवत, तो तोहार 35 किलो होत है, लेकिन 35 किलो ना, 20 किलो मिल जाए। उ काहे के? अरे, अब क्या चोरी होगी ना, ई सब हम तोहरे चोरी के जिम्मेदार थोड़ो हई। हमें चाहे एक तो 2 महीना देबे ना कर, तीसरे महीना बाँटत हो तो हम की चाही? अब चोरी हो तो कहाँ से देब बतावा? हम ओकर जिम्मेदार ना ले हई। हाँ चाची, तू सही कहा, तू आपन हक छोड़े, चाहे चोरी हो चाहे कुछ हो, तू मत आपन काम करा। ए टोकिया, तू हमरी ओर से हा कि इनकी ओर से हा? तो का करे, पक्का ना बना, मड़ैया में जहाँ रहबू तहाँ मड़ैया में रखी कोटा। तो कही थे ना कि ओकर ज्यादा तू होत है पक्का के, भाड़ा ज्यादा होत है और एकर कम होत है। भाड़ा तो पक्का के मिले, का कर मड़ैया में रखल, पैसा बचाए के चक्कर में उतना पैसा रखे तब। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ यार, तुझे पता नहीं है ना, वो जो कोटेदरइनिया थी ना, हमको निकाल दी नौकरिया से। लेकिन निकालने के बाद भाई ने का बताए, उसकी बहनिया अब हमसे पट गई। हाँ यार, वो एकदम पट गई है। थोड़ा सा काम था, वही कोटेदरइनिया आज लगता है बांटने आई है कोटा ना, उसी से हम बात करने जा रहे हैं थोड़ा। हाँ, तू रख, थोड़ा बाद में बात करना। थोड़ा सा यार, हमारे जो घरवा वाले हैं ना, बहुत बोर कर रहे थे, बोले कि जाओ, राशन मिल रहा है, थोड़ा पता लगा के आओ, तो वही जा रहे हैं, ठीक ना? नहीं यार, का है, कोटेदराइन से अब मतलब थोड़ा कम हो गया है ना, पहले तो वही माल थी हमारी। हाँ, उसके बाद अब उसकी बहनिया पट गई है। अरे यार, हाँ, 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 चल अच्छा, तेरे से बात करते हैं बाद में ना, हम जाए थोड़ा सा कोटेदरइनिया से बात कर लें, उसके बाद तुमको फोन करते हैं। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, चले कोटेदरइनिया देखे का 20 किलो ना, 20 किलो मिले, देखा 35 किलो ना मिल पाए। कहाँ से चोरी होइ गया मेरा? प्रणाम मैडम। प्रणाम। और एकदम ठीक ठाक हो ना? ठीक रहा तो का मतलब, 2 दिन सोइ जाब का? नहीं, नहीं। अरे, ये कौन चेला है, पर्ची वर्ची बना रहा है? का तू सोचा छोड़ के चला जा तो केहू ना आए का? तो छोड़ के जाने का क्या मतलब है? ये कौन है? हाँ, दूसर लिया के रखे है नौकरी पे, तोके जौन हटाए दे रहे। अच्छा, ये नौकरी पर तुम्हारे? हाँ, तो और का? इसको गर्मियों में तो इतना ठंडी लग रहा है, कानून बांधा है का? तो गर्मियाँ हो या हमार ठंडी? फैशन हो गए, हमरे ठंडी ना लागत है। अच्छा, तो ज्यादा फैशन है। देखो, मेरी तरह ये भी ना निकल जाए। का तू चुम्मा लेके भाग रहा का, सब लेके भागे का? कौन गारंटी, कब कौन कैसा निकल जाए? ये तो हम तो पहले से ही चोर निकल रहा है, देखने में लग रहा है। हाँ, तो देखे में लगा था ना, लेकिन है ना। अरे चाची, आप आई हैं का? अंगूठवा लगाए रहे हैं, ये रसनवा हमें मिले उले कि नहीं? हाँ, रसनवा नहीं दइहैं, नहीं दइहैं रसनवा। तब से अभी नहीं मिला का? नहीं, 2 महीना खाए के बैठ गए हम, एक सुबेरे का आज यहाँ बैठी हूँ। तो आप ले लीजिए ना, का हुआ? अरे, जब देंगे तब ना। तोरे बाप के घरवा हो ना, हल्क जाके तुरंत ले लेंगे। अरे, बाप के घरवा तो है ही, सरकारी है तो सबका हक है उसमें, उसमें क्या बात है? तो जा दे दे, चोरी हो गया, कुछ बा ना लागत, तू ही चोराइबो करे। का चोरी हो गया? पूरा धनवा। अरे साला, हमको, हमारे ऊपर चोरी इल्जाम लगा रही का? पूरा राशन तू ही चोराया है, कहाँ से कोई दिन चुम्मा लेके भाग रहा, और बाकी तू ही चोराइबे कर, जैसे तू ना चुराया। एक बात बोले आपको, ऐसा करो ना, चलो एक बार चुम्मा दे दो हमको, फिर भाग जाओ। हो सकता है वापस आ जाए रसनवा। मतलब चुम्मा ले से वो गायब हो गया, चुम्मा दे से फिर आउ जाए। आप ही तो बोल रही हो कि चुम्मा लेकर तुम गायब कर दिए लगता है। अब भाग रहा जवान, भाग वो बात नहीं है चाची, इतना दूर से आए, पहले सोचो इनका शरीर देखो, इतना मोटी होती है, इतना घाम में है, इनको दो, पहले जाए तब हम आपको राशन दे तब खाए खाए मोटान है, वैसे ना मोटान है। देखो चाची, का बोल रही है तुमको? का बोल, सही कहा 25 किलो में 20 किलो देवे कहत है। 2 महीना खाए के तीसरे महीना मतलब? 35 किलो में कहत हन 20 किलो दे। कहाँ मैडम जी, ऐसा काहे कर रही हो? चोरी होई गया, कुल चोरी बचल रहा। रसना। चोरी नहीं हुआ, असली मुद्दा क्या है चाची, सुनो, ये ना सारा राशन हड़प कर लेती हैं। और क्या ना, हमें लग रहा है चोरी का इल्जाम लगा के इस बार वाला भी खाना चाह रही है मैडम जी। के खाए चाहता है? आप खाना। जय भगवान, खाओ कि ना कुछ? देखो मैडम जी, हम वही इंसान है जो लेके भागे थे ना, याद कर लेना, तभी हाथ उठाना। मरबो करी थे। हाँ, तो वही समझ लो। चलो अभी इनको दो, तब तुमको बता रहे हैं। ए, जाए के इनके 20 किलो राशन दे दे, 20 किलो राशन ले जाए। तू दीदी आपकी लेके जा। 20 किलो राशन, 1 किलो रिफाइन तेल, 3 किलो चीनी, 1 किलो चना या झोला लेके आई। अबहीं कुछ ना आए हो, जब अरे तब हम एक्कौ न लेब तब। तब एक काम करा, जा जब आए तब लूँ। ए चाची, ऐसा कीजिए ना, इस बार ले लीजिए, अगले बार आके ना वो एक बोरा सीधा उठवा लेना, नहीं तो मड़ई है साला, उठवा देंगे हम, तुम आके दो तीन बोरा ले लेना। तोहार बाऊ गिरवा रही है ना, आज दो तीन बोरा लेके चले जाइए। अरे तो अगली बार रसनवा आएगा तो हम वही करेंगे, जब तुम नहीं दोगे तो मड़ैया उठा के उसी में से निकाल लेंगे। ये नहीं लागत, हम देखा कहत रहे। ये नहीं, ये नहीं, ये चुराए हैं, ये नहीं चुराए ये नहीं चुराए। जैसे बता रहे हैं, हम कहाँ चुराएंगे? मड़ई उठा के तू ही चुराए। हमें मड़ई उठा के ले जाओ। अच्छा बहन, नहीं, इनको दो, इनको दूर जाना है, तब हम आपसे बात करते हैं। जा ले ले 20 किलो को, एक महीने तो ओकर पूरा बोरोई दे देबे। ठीक है, देखी थे कई महीना। हाँ, देख लू, दे दे भाई। अब तोके का चाहिए? ये कह रहे थे ना, अब ऊपर आवा, चढ़ के बतियावा। अब का चढ़ेंगे, अब तो हमारा सेटिंग बन गया है। तुम जानना चाहो कि किससे सेटिंग ये बना है? हाँ। हाँ? अरे बताएं। अब की बारी त लेके जात हई, मेहरारू क ओजा से ना बोलत हई। अगली बारी हम्मे एक बोरा चाहे। हाँ, ठीक है, ठीक है, जा, अब की एक बोरा देब तोके कई महीना। हाँ, तो अभी दे देंगी ना, जाओ, अब दे देना, दो बोरा दे देना, का हुआ? हाँ, पूरा राशन नहीं दे देब, ठीक है ना आप? पूरा तो हम बोल नहीं रहे हैं तो। पूरा तो हम मांगत ना है, हम अपन पदई भर मांगत है। हाँ चाची, आप सही कह रही हैं। 2 महीना के ब्लैक कइ दे हऊ, तीसरे महीना उहउ 20 किलो। अब की पारी आई, हमार पूरा चाहे। अब की पारी आइबू, तो अब की पारी एक बोरी देब, ठीक है ना? हाँ, एक बोरी अगर ना मिला तो हम तुरंत ही हम हाँ, ठीक है, ठीक है, जा, जा। हाँ, हम जात हई। तू ज्यादा टिपिर टिपिर कर, ई ना तो तोके निकाले रही। हम टिपिर टिपिर कहाँ बोलते हैं? हम आज ना, अच्छा ये बताइए, छोड़िए सब कुछ, ये बताइए, हमारे घर वाले बहुत परेशान कर रहे हैं, नहीं तो हम आपके पास आना नहीं चाहते थे। तो के बुलाउते तोहके? बुलाए नहीं, ठीक है, हमारा रसनवा दे दीजिए, हम जाएं लेकिन। हाँ? हमारा एक बोरा दे दीजिए, हम काहे तुम्हारा उठवा कहाँ लागल? अरे साला, तू जबान हमसे मत लड़ा, समझा? तू जितने में हो, औकात में रह, औकात में। तोके राशन तो ना मिले, एमा लिखा रहे, चाहे जेका लिखा रहे, वही के मिले। पागल तो नहीं है, देंगे दो चमाचा ना, नीचे गिर जाएगा, समझा? कुर्सी के नीचे घुस जाएगा। बोल मत तू। अबे हमार तो खटिया नीचे घुस जाएगा। मैडम जी, देखिए, हमारा घर का सवाल है, सब लोग हमको राशन फाशन ना मिले। भेजे थे कि जाओ तुम लेके आना, इतना दिन से तुम उनके साथ थे, एक बोरा लेके आओ चावल, तो एक बोरा चावल हमको दे दीजिए ना। कई देर राशन नहीं मिले ना, राशन ना हो, चोरी हो गया। देखो, अब अगली बार लिए तो तुम अब नहीं लेंगे, कान पकड़ रहे हैं, नहीं लेंगे, आप दे दीजिए हमको ना। तो अगले बार हम काफी राशन दे रहे, अब इस समय राशन ना मिल पाए। ना मिलेगा? नहीं। कोई चांस नहीं है? अरे, जब बढ़बे ना, मिले कहाँ से? बिल्कुल चांस नहीं है। और काहे परे? काफी राशन ना कहाँ से? देखिए मैडम जी, अगर हमको नहीं दिए ना तो समझ लो खैरियत नहीं है, इतना जान लीजिए। का कइ लेबा? हाँ? ये मड़ैया सुधा रसनवा तुम्हारा उठवा ले जाएंगे, समझ रही हो हमको? हाँ, तो ले जा, राशन ना है, और राशन अब रखा पक्का में है। हाँ? साला, तब तो अब नहीं चोरी कर पाएंगे का? ओ, कुछ नहीं, वो वैसे नहीं चोरी करे। चोरी करत रहा का? नहीं, हम कहाँ का चोरी करेंगे? तुमको बताएंगे, कहाँ हम चोरी करेंगे? वो कुछ नहीं, हमको दे रही हो कि नहीं? अभी दे दो एक बोरा, हम जाएं। अब ना हो, कहे राशन ना, 20 किलो रहा, ले गए, ना हो। मतलब 20 किलो सिर्फ राशन था? हाँ, 20 किलो रहबे किया। हम पागल दिख रहे हैं का तुमको? कितना हो? पागल नहीं, गधा लगा। गधा? अरे, ये का बोल रहा है गधा? सही बोलत है, सही। दिन भर कूचत रहल गधवन मतीन। जूता निकाल के अभी मारेंगे ना, तुम्हारा टोपी वोपी नीचे गिर जाए, समझ रहे हो? अरे, पहने देखा। ए मैडम जी, इतना ना हाथ उठाना ठीक नहीं है, नहीं तो हमको समझती हो ना। का कइ लेबा? हाँ? का कइ लेबा? का कर लेंगे? तुमको बता देना, तुम्हारी बहनिया जो है ना, हमसे सेट हो गई है। इतना बात करती है, रात दिन हम बतियाते हैं उससे, समझ गई? तुम का समझ रही? आज बता दे रहे हैं तुमको, समझा? और रोकना रोक लो, हम रोज बतियाते हैं, रात भर उससे बतियाते हैं और फोन कर करके। इतना हमार बहनी का बात ना, नहीं तोसे बतिया। आप फोन करके पूछ लो, फोन करो, फोन करके पूछो, पूछे अभी पता चल जाएगा। रुका, हम भाई फोन लगावत हैं। लगाओ, लगाओ, लगाओ। तोका जरूरी रात लखा मोबाइल। नंबरवा देख रहे थे, सही है कि नहीं? लगाओ जल्दी, लगाओ, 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 जल्दी लगाओ। मुँह थूक दे। थूके का? थूके नहीं, उधर मत करो मुड़िया, वैसे मजाक कर रहे थे, हमारी पुरानी आदत है। चलो। Hello. I love you darling. बतियाओ, पहचान गई है। का रे, जौन हमारी चेलवा हो, उससे फोन बतिया थी का तई? आय? अरे, ये वाला चेलवा नहीं, पहले वाला चेलवा पूछो। हाँ, तो जाना था, ज्यादा दिन बोला। पता चला, ये चेलवा समझ लो। बतियावा थी? रुक जो, रुक जो, आवा थी, तोहर ना घटे घस दे, मर जाओ, रुक जा, रुक जा, आवा थी हम। क्या हुआ? देखो, फंसा लिए। तुम क्या समझ रही थी? मैं इसीलिए बोल रहा था, तुम हमको साथ लिए रहो, लेकिन तुम कहाँ समझती हो? वो सीधा, वो सीधा। अब बताओ, मेरा पहले रसनवा दे रही हो कि नहीं? नहीं, ना मिले। नहीं दोगी ना? ठीक। ए, ए, ए। अरे, ए, चलो बाप, तू इधर ही जा, रुक जाओ इधर ही। अरे। ए, चला, इसको पहले बाहर है। अब तुम ना, राशन लेके हम लेके जाएंगे जबरी, तुमका समझ रही हो, हमको नहीं दोगी, हाँ? हाँ, पक्की मड़ई हो ना, पक्का हम लोग कैसे लेके हाँ, हाँ, चलो, तुम्हारे तो अपने पास रखना है रे, चलो, हट। चल, ए, तुमने बता रहे, चलो, चलो। ए, बता रहे, कार्य छोड़ दो।